भइया, तोहरे लोग सोचत होबो कि कलुआ यहाँ काहे बैठा है, तो नाई जनतियो, बैठा एकरे नाते है कि बड़के बप्पा कहे रहिन कि चलो दुकानी बैठो, अब्बा एक समोसा और जलेबी और चाय पियाई। तो अबहीं तक आइन नाई भइया, वनही के इंतजार में बाटी और हमरे लगे एको रुपयो नाई बाय कि हम खाई लेई। और बड़के बप्पा के नाव पे खाई तो वैसे 1000 रुपया वे बकाया करे बाटे, तो देतौ नाई है, केउ मुर्गौ नाई मिलत बाय कि वनही काट काटी। अब का करी, कुछ समझ में नाई आवत है, भूख बहुत तेज लाग बाय। चलो तौधिक बैठे बैठे तोहरे लोग के ठू हम गनवे सुनाई देत बाटी। अच्छा लागी तो लाइक, शेयर, कमेंट जरूर करियो। अरे का जाने देव शहर वाली कजरा, का जाने देव शहर वाली कजरा, का जाने देव, आन के बलमुआ से हंसी हंसी बोले। अरे आन के बलमुआ से हंसी हंसी बोले। अरे अपने बलम का देखाई दिए नखरा, का जाने देव शहर वाली कजरा, का जाने देव शहर वाली कजरा। अरे आन के बलमुआ के मेवा मिठाई, मेवा मिठाई हो मेवा मिठाई। अरे आन के बलमुआ के मेवा मिठाई, अरे अपने बलम के देखाई दिए बजरा, का जाने देव शहर वाली कजरा, का जाने देव शहर वाली कजरा। अरे शहर वाली कजरा, शहर वाली कजरा, अरे का जाने देव शहर वाली कजरा, का जाने देव शहर वाली कजरा। तै ये कब आए हे बे? हम्मे बतइबे नाई करे और फोनवो नाई करे कि बड़के बप्पा हम दुकनिया पहुँच गए बाटी। बड़के बप्पा दिए ही ना जारो, मर्दवा सामी नहीं के, हम्मे बोलाए लियो, ओकरे बाद में अपना अइते नाई हो, तोहार पता ही लता नाई है, कहाँ चला जात हो। जब नाई खियावे पियावे रहा तो का करे गोहराए लिहे रहे हो? हम गोहराए रहन? हम कब गोहराए रहन बे? हे भगवान, मारो मुझे, मारो, मारो मुझे, मारो, अब मारो मुझे। मने फोन कइके अपने गोहरायो है कि कलुआ दुकनिया पहुँच चौरावा पे, हम पहुँचित बाटी, और ओकरे बाद में कहा तो हम कहाँ गोहराए रहन? फोन करे रहन? हम तो नाई फोन करे रहन बे। हमार फोनवा सबेरवे साँझ मोटकी के लगा बाय, हम फोनवा नाई करे रहन, तो कहाँ से हम तोका गोहराए लिए बाय? लगता है भैया भारी मिस्टेक हो गया, बलंडर हो गया, बलंडर। लफड़ा है कुछ एमे। हम्मे तो शक लागत है कि बड़की अम्मा केहू से फोन कराए रही और बड़के बप्पा के जानकारी लेवे कत्ती कि कहाँ वह आवत है, कहाँ जात है। यही कुल के चक्कर में हम्मे लागत है बड़की अम्मा हमरे लगे फोन लगवाए रही। तो फोनवा लगवाए यही नाते रही हुइहैं कि कलुआ के लगे लगाई तो फोन कइके अपने बड़के बप्पा गोहरइबे करी और पता लाग जाई कहाँ है, कहाँ नाई है। वाह रे बड़की अम्मा, बहुत बढ़िया दिमाग लगायू। इतना तो दिमाग हम अगर फुलगेनवा के मिले में लगाई दी तो साला रोज मुलाकात होए। का भैया बाबू लोग से बतुआत ही बे? हम सही बताई थे, तोरे लगे नाई फोन करे रहन। अच्छा ठीक बा बड़के बप्पा, गोहराए रहो कि नाई गोहराए रहो, अब बैठो आई गा हो तो समोसवा ओकरे बाद में चहवा और जिलेबिया मंगवाई लियो। रामो राम बताई थे कलुआ, जहर खाए के पैसा नाई है जान ले। बीड़ी कत्ती धरे रहन 10 रुपया, वह बीड़ी लइके यह जात रहन, हम कहन के जाने केउ मिल जाए तो खियाए पियाए देई, पैसा नाई है भैया। पैसा नाई है? अबहीं 9 बिगहा गोहूँ कटवायो है, और वही खेतवा में से पाँच बोरिया ढकेल दिहे रहो टलिया पर से, वका बेचो कुल पैसवा का करो? अरे चुप रहो सारिया, चुप रहो, हल्ला गुहार ना कर, कहूँ मोटकी जान पाए तो हमार जान ले लिये। तो वही में से खर्चा कर दियो, कुछ पैसा कौड़ी हमहू के दे दियो। मुँह बंद राखे अगर चाहत हो तो कुछ खर्चा पानी अहरो सरकाओ, तो बंद रही, नाई तो बड़की अम्मा सामने तो राज खुल जाई। अरे भैया, हाथ जोड़ी थे तुअर, ई बात तो तै हल्ला ना करे और ना मोटकी के बताए, नाई तो हमार जियब का घर में हला बपार होई जाई। ना ना बड़के बप्पा, ई तो होए नाई सकत। जौधिक जेब में हमरे हरी पत्ती नाई आई, तब तक तो कौनो गुंजाइश नाई है। बड़की अम्मा से तो ई बात हम बताए रहबे। लेकिन तैं सारे देखे कहाँ रहे हम्मै गिरावत डलिया पर से गोहुआ? गिरावे के बात ना करो बड़के बप्पा, हम कुल देखत रहेन। हाँ, तो देखबे भर करे हो ना, कोनो सबूत तो नाई है ना? सबूत के बात ना करो, बड़की अम्मा के लगे के देखावे भर के हमरे पास सबूत बहुत है। मोबाइलिया हम लिहे रहेन, जब तू ढकेलत रहे हो बोरियवा, तब फोटो हम खींच लिहे रहेन। नाही भैया कल्लू, अरे हम तो मजाक करत रहेन यार, देखत रहेन, तुहें टेस्ट करत रहेन कि तू कहबो कि नाई कहबो। नाई, नाई बड़के बप्पा, तू मंगाओ अब चाय समोसा। अरे बनवारी भैया, तू यहाँ हो मर्दे, भौजी तुहें पूरा गांव हेर डारी और पावत नाई ही, और तू यहाँ बैठा हो। अच्छा चलो, यहाँ मिल गा हो तो लाओ चाय वाय मंगा के पियाई दियो। मने ससुरऊ नहीं का हमरे बियाह हमार भय है का, हम चाय पियाई देई? मने जे आवत हो ते चाहवे के पीछे परा हो, चाय समोसा, एकदम दलिद्दर हो का? तोहरे लोग के लगे नाई पैसा बाय? हे बनवारी भैया, पियावे को पियाओ और ना पियावे को तो ना पियाओ, जाने हो, लेकिन टेढ़ ना बोलो, तुमसे ज्यादा टेढ़ बोले हमरे आवत है, जाने हो। कितने पानी में तू हयो, मुंह ना खोलवाओ हमसे। नाई सारे, ते का कइ लेबे, काव मुंह ना खोलवाई रे? हाँ, काव ना मुंह खोलवाई, ते काव कइ लेबे हमार? रहई दियो बनवारी भैया, पर्दे के बात पर्दे में रहई दियो, और घर के बात घर ही में रहई दियो। नाई भौजी के सामने जाए के कहि देब ना, तो तारी इज्जतिया पनिया कुल बनी जाई। मने ते काव कहि देबे भौजी से अपने, हाँ? काव कहि देबे? कौन हमार राज जानत है तैं कि कहि देबे और हमार इज्जत पानी बन जाई? रहै दो बनवारी भैया, बड़े बड़े बहाए जाए, गदहवा कहे केतना पानी। अब भौजी आई जइहैं समनमा, तब तोहरे बातचीत कुछ निकरी नाई। और भुलाई गयो, गोहुआ पाँच टाली गिराए रहो जब बोरियवा ढकेल ढकेल, फोटोइया खींच के धरे बाटी। अरे यार सुखवा, तै तो यार मजाक के सीरियस समझ ले ले यार। बैठ बैठ, आओ चाय पियाई थे, बैठ। भैया, अंधेरे में तीर मारेन, तीर सही निशाना पहुंच गए। को सुखे काका, तू नाई जानत रहो का? नाई रे कलुआ, हम तो ई बतिया जनते नाई रहन, अंधेरे में हम तीर मारेन है। अच्छा, अब चुप मार के चाय पानी पी लियो और निकल लियो यहाँ से। नाई कब बड़के बप्पा का इरादा बदल जाए तो ठीक नाई है। का हो, हाँ? तुहें पूरा गांव हेर डारेन, तू यहाँ चाय की दुकानी बैठा हो। चलो घरे चलो, तनी काम बा। दोहाई हो सरकार की, कहाँ है तू टपक परियो? तुही हेरे कती घूमी थई पूरा गांव भरे में। दखिनहा किहाँ गएन, ललका किहाँ गएन, पुरुब टोला गएन, कहूँ तोहार पता ही नाई है। वहीं ढुरकुलिया खेलत रहा, वही पूछेन हमको, देखे है रे झिनकू बप्पा के, त कहा था वही चाहवक दुकनिया परिया गइन है, तब आयन है। एक घंटा से ही घामे में हेरत हेरत परेशान होइ गएन है। और तू यहाँ आके बैठा हो। अरे भौजी, यहीं आए गइन, कहिन सुखे हो, कल्लू हो, सब जने आओ, चाय पी ले, तो यहीं सब बैठ के चाय पिए लागिन, रमझल्ला करे लागिन। अच्छा, अच्छा, सुखे भैया, कौनो बात नाई है। और झिनकू बप्पा, तू आओ तनी घरा, तैयार होए के बाटी, हमें तनी बजारे चले के है। बजारे जाए के तो जाए नाई पावत रही तू, तो मैं हमार कौन काम बा? अरे भला भाई नहीं कहे, साइकिलिया बैठा के पहुँचाए देबो, तो जल्दी पहुँच जाब, जल्दी लौट आई। नाई, नाई, भाई पिछले दाई लइके गए रहे, रिम उम टेढ़ होई गए रहा, हम नाई बैठाए पाई। इज्जत से चुपाई मार के चला आओ घरा, नाई तब अब हम तुहें टेढ़ कइ दिया भाई। हम चली थे घरा, जल्दी आओ। बड़ी समस्या है भैया, जाए के परी, नाई मोटकी तो जीना हराम कइ देई। और ये ठू सारे दुई ठू सूख सनिच्चर बाटे, इनरे कहूँ पोल खोल दीन तो मारी हाथ गोड़ हमार तूड़ डारी। हे भैया खिलवारी हो, इनके लोग के तनी एक एक ठू चाय मार दियो तो। मार दियो कि पियाई दियो? अरे हाँ सारे वो है। बड़के बप्पा, समोसा बोल दियो। हाँ भैया, एक एक ठू समोसा दे दियो। अच्छा ठीक बा कल्लू, हम जाई थई, तोरे बड़की अम्मा बजारे लेके जाए खाए, चाय पानी पी लियो। ठीक है बप्पा। बप्पा बजरिया जात हो तो हमार कती चाउमीन लिहे आयो।